अरे पगली, कितना खात रे भैंसिया बा, पता नहीं, उठा जल्दी। अरे कुल जौन दबाई दबाई धरे। चल जल्दी। No, no, no. आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। इनसे नतिगाड़ू से ना बियाह कइ के हम फंस गए हई। इतना निक के बाटी, नतिगाड़ू दिन भर अकेले छोड़ के का जनी कहाँ टहरत रहत हैं। दूसरे से बियाह करे होती तबउ के, अब वहाँ रोडे पे खड़ा हो जाई तो 50 जने के लाइन लग जाई। एकदम से नौकरानी बनाए दिहे हैं। एक जनी महारानी भई हैं, का जनी का करत हैं। का हो, का बरबरात हो? कलेक्टर आइ गया कमाई के। अब तो कलेक्टर होइ गया है। तो का घूमत आई हम, देखात नहीं फरुए? नहीं, घूमत नहीं है, कमात है ना। अरे रह गयो पगलेटे, उ दसौ बियाहवा जौन नाई बे, पूरा मेड़ बांध के आई है हम। तो का करी बांध के आई है? बे पगलेट, गाड़ी के पसीना पूरा मूड़े पे चढ़ गया, हम सबेरे से का हो गया थे, हुआं मरत है, एको दिन पानी सानी ना लेके आऊ है। तोहइन तो मरत है, हम थोड़ी न करत ही, कुल छितरांत बा। घूम के आई गया। घूम के आई। चलावा, नलका चलावा, आवा। अबे उहो बाकी बाटे, अकेले गोड़ हाथ ना धोइ लेबा। चला। आवा, आवा, दे पछर जाबू ज्यादा, एकदम। जितने सेवा करी थे ना, उतने बौरान है तू। धोवा जल्दी जल्दी। चला जी, अपन काम करा, बस काम पर ध्यान दे। काम ही करत ही। अब करे ही, ये 20 टुकड़ा का हुआ है? साबुन है। एक क्या रखे है, एक क्या रखे है? हम ना रखे है। तब क्या रखे जौन तोहरे के छोटकी दीदी है, नोई रखे हैं। हफ्तन तीन दाईं तोका चाही साबुन, और काबू डब लेब, डब साबुन लेब। कुल हमारे के लिए के देत है, जितना कमाता है, कुल हमारे पे लुटावत है। उठाओ का, उठाओ। धोवा जवन करत है ना, धो दे। चली जाब। धो ले अब। उठाओ, चल। नहाए यहीं बाटे ने, ओ कहीं पड़ा रहाई दे। कहाँ? गले ना, ये गले ना। नाही गले ना, बरसत ना आइबे, भीजत ना आइबे बाटे। ओकर देवाई था अब हम। हाँ। हर हफ्ता देवाब तोका साबुन। कैसे ना तू देवाउबे? अगर बदर है तोका ना तो रेहे लपेटबो मुँह में। अरे हाँ, चला तू। अब साबुन ना आए। अब एक तो ऐसे भिखारी भाई। काव बताई, घरे में काम पड़ा रहे ना, सब महाराजा बना बाटेन, महारानी। काम धंधा देखात नाई, गेहूं कुल चिरई चुन लई जात हइन, बटोरे के नाई एका। आँखें तो देखात नाई, वही डोलत होइहीं। बटोरे क हमई बदे परा बा। का भौजी? का हुआ है? कहाँ रहो तू? बने में, जंगले में। तोका हम कहाँ नाई खोजे, हम गए तोका रारी में खोजे, ऊखी में खोजे है, फिर वो कोठा पे खोजे है, छते पे खोजे, नारे में खोजे, कहाँ रहो तू कब से? अरे मोरे राम, हमें नाई पता रहा तू इतनी मेहनत कई दीन है। कब से भुखान, तै तो और, कब से भुखान है, कुछ खनवा वनवा देबू चलबू? हम जानी तो नहीं ना जाऊ ही अपने भैया से कहा। अरे देखत हो पूरा मेड़ बांध के आए, वो पीछे वाला दसो भी है। कुल बांध दीन है? हाँ, भुखान है, तू सब का होते हमार जान पेट हमार जान आंत न करोवत बा। ऐसन लागत ना अतिया ओलझार के भैरवा आ जाए। ओलझारे से ना एक कौदाई। ओलझारत बा, चलबू खनवा देबू? जा अपने भैया से कहा ना। हम खाना खातिर भैया से जाए के है? त काहे हम खाना लेके बैठी है, ना ला गेहूं बुकावा, ला। अरे तू हम जना हम गाय भैंस है क्या, छेड़ है क्या गेहूं चबाब? अ त जब भुखान आत हमहू देत अहिले खाई ले। खाना चला दा, घर में रखे हो ना तुहन पेटिए में। त जा भैया से कहा, वही देही जा। वो देखा का कहत हैं, जा। हम राय दे, का तू करत हो? राय दे अपन करही अकेले। बरबरात तही ने है, करवाए देत ही, बटोरवाए देत ही। बटोरवावा तभी। वो तो समझदार है, तू समझदार हो जा। बटोरवावा, हम जाते भैया के लगे, खाना हम खाए के आए थे यहाँ। तू बटोरवाए लो यहीं दोनों जने। हाँ, हाँ, चला, जा, भूखा रहत हैं भैंस। देखा सारन हौदा, हौदा तक साफ नाई कइ पाए हैं। हमरे भरोसे छोड़े हैं, ऐसे गंधौरो डाल देना, एक आध दिन बीमार होइ जइहें, दवाई लागे तब। 52 किस्म की दवाई लागत है, सुई 20 ठे चोकी है, अपने सुई लागे तो बेहोशी छावत है। एकदम गेन्हवाई ना आए हैं हौदा, सारन वैसे लाग मकोल देहे हैं। हम करे तो कुल होई ना, इतना होई कुछ। भैया। का भाई, कहाँ घूमत है, हैं, नौछी लइके? कहाँ घूमत है राजू? पिछुआ वाला जो नान दसो बियावा, मेड़ बान्हत रहे हुए। मेड़ बान्हत है, ससुर ना घूमत है तू? बांध दे पूरा। बांध दे यार। हाँ, एकदम मोड़ के बांधे, धुरा टाइप अमुन अगर एकदम बाढ़ आए ना, तब न बहे। हाँ, तो हम चलते हैं देखब। भैया। का हुआ है रे? हे भैया। अरे ससुरो बोलबे? भैया। बोलबे ताई? भैया, हमका खाना दे दे, भूख लाग बहुत तेज। यहाँ हम खाना लेके बैठा ही है, हौदवा में। भौजी कहेन भैया के लगे जाओ, भैया खाना देइहैं। तो जा वहीं भौजी उजी से माँगा, घरे के मालकिन के है, तोहका नाहीं पता बा, है? भौजी तोहरे लगे पठवइँ, तू केहू और के लगे पठवा, ओ उनके लगे पठवइँ, हम ही दिन भर में टहरत टहरत बुढ़ाइ जात ही और पेटे में चूहा करोवत है। तो करोवत है तो का करी? जा निकलवाए आवा कतहूँ से, जा उन्हीं से माँगा, हम्मे काम करे दे, हम्मे जिन मूड़ खसकावा। तू ना देबा खनवा? हम सरवा बनाई खाना रे? कैसे माँगी तब? जा वहीं माँग घरे, जा। भौजी जी से माँग, बहनी से माँग ले। भौजी तो कहेन भैया के लगे जाए। ओ पगलेट, यही है तो जवन कही तो मान जाबा तू। तब कहाँ जाई? जा घरे जा, घरे जा, हट गया, जा, हटा। बिट्टी से माँग ले? हाँ, जा बिट्टी से माँगा जा। चला ठीक है, जाते, भूख बहुत तेज लाग बा। जा बिट्टी दे दे, कुछ काम करना है, दे जा। यहाँ ससुर के न काम के न धाम के, 20 दाईं खाली हुरे कहि दे, भाई खाना दे, भौजी खाना दे दे, खान साथ ये बाटे ही है। हैं? तो हाँ, साहे ना 20 दाईं हुरत आहू है, हे कुल खवात नाहीं बाटे ही है, हैं? तोहका साहे ना बेचन बा फायदा, बेचब जब दिन सही हो जाबू। ना डाउ बक। बिट्टी हो, ए बिट्टी। का है नरियाना? जा रहा खाना ले आओ बढ़िया से, तो घिउ लगाए के बढ़िया ना दाली में, बहुत तेज भूख लाग बा। नदीगाड़ू ने हरदम घूमत रहे, खाना ले आओ घिउ लगाए के, हम कुछ ना देब। घूमत है वो काम कइके आई कुल मेड़ बाँध के। पता ना कहाँ बान्हा, कहाँ ना, हम ना जानते। फरुआ ना देखत हू? नाम करे बेटी फरुआ लेते आए बा, सब सोचे काम कइके आए बे। भैया के लगे गए है, भैया कहेन बिट्टी से जा खाना माँग ले। हमारे लगे खाना ना है ना, खाना खतम। कहो, इतना ढेर के खाना बनावा रहा, कुल खतम होइ गया? हाँ, का भा? खतम हो, खतम हो गया ना? खतम ना भे, अभी दबा घरे होई खतम। कहा तई खतम होइ गया तो बात खतम करा। भूखा नयन बिना खाए रही, बात खतम करा कहत हूँ। करे तोर पेटवा बैठे ते काऊ खात ही? अब्बा मार देब ना चुंडो फाट ही जाए, तोहर इतना मोटात ना आए, समझो। चोरा के रखे हो खनवा में से ना दे तू। तू देख हम चोरा के रखे हैं का? अब है मारा भी फरू हो गए ना, मुन्ना दोनों जे ज्यादा बोलबू तो। ज्यादा ना बता देता है, समझा? का करबे ते यहाँ? चुंडो फाड़ देबे। ढेर के खाना बना रहा। जा तू लो, तू बड़का सुजवा खिया के निकाल ले। हम तोहरा खिया निकाल ले, ठीक है? हम तोहरे ही मोहरा मारब ना, पहचान में ना आए। मार दे का तू, मार दे। अब वही तोहर बहन मार दे रे। ज्यादा टिबिर टिबिर बलबू ना, एक फरुके मार देबे ना तो हमेशा के लिए कहानी खतम हो जाए। अब्बे ना वही फरुआ का गटई उतार देता है। मारी रे। मालकिन बनाए हाथ गया ना, और मालकिन का दे दे। भैया के। का है, का हुआ, का हुआ यार? अच्छा, किस रोबाता है? का हुआ है बिट्टी, हम कुछ ना ऐसे बिट्टी कहत रहे ऐसे कुछ। किस फरुआ लेके खड़ा रहा तू? खाना मांगत है ना, कुछ ना कहा। खाना। फरुआ से खाना मांग जात है? फरुआ देखावत रहन, काम कई के आई हन। कर बिट्टी, का बात रहन? भैया हमका मारन फरुआ। ससुर तो का देख हम खेत तक दुनो परानी जाना। ये झूठे नाटक करत भैया हो। मारे होते फरुआ। हमका मारे हैं? नाक ना तुम झूठ बोले हो लड़के। देखा है आंसू गिरत बाटई, मारे हो ई पगला, खाना बदे कुछ भी कह सकत है, का बताई देत ही। का तू ना धारा बहत बा? सुन ताई, आज के बाद खाना पानी हम बंद कर, खाना पानी देख ना इन्हें। ससुर आई की धमकी देता है बहिनी के। राजू, काम के खाना कैसे जियब? जा होटल में खाई ले, कमाई ले। पैसवा? पैसो कमाई ले, दम ना ले। तब पैसा मिले, ये थोड़ी मिले तोहका पैसा। कुल नहीं से करत हैं, तोहार कौनो गंता ना आए घरे में। अब्बे मार देब ना। तो का कही तो मोट कहू हड़काई का उठे मालकिन बनाए के चाही तो पीछे रहत हो। मोट कही तो हड़काई के उनका मालकिन बनाए, तो भैया भौजी उनका मालकिन बनाए हैं तो का करी हम? घरे के मालकिन बहिन है, ये ज्यादा खोपड़ के समका होगा। अरे तो बहिन है, मालकिन है, ठीक है, कम से कम खनवा तो दई दे, भूखाना है। अरे मुड़वा ढाक ले, लाज लिहाज। तो इनसे का चढ़ाया है, ठीक है? का चढ़ाए ही? का चढ़ाए ही हो? लड़कियन के हाथे में दे देउ घरे के चाबी, मालकिन बनाए देउ, चढ़ाए ना आए हो। मालकिन, मालकियाना ना दे इनका। आजु के बाद तई जवन है ने, ओका बड़वा ताला लगाओ, जौने में खाना दे, बड़ा ताला लगाए दे, जौने ससुर तोड़ न पावे ये। अब हम सब जाते हैं, अगर मारा ना तो फिर देखा तू। अरे अपने शायद खाइन लेहे हैं, ना टेंशन बा। अरे तो अब की बार जहाँ तैयार बना धान गेहूं ना फूंक दे ना बर जेत बताया। तो आओ के बार से पता नहीं चलता है, जान ली है। हम ससुर मेड़ बांध के आओ तो 10 बीघा के तैयार हो जाए, अब मालकिन इनका बना दे, तू बन जाए। हम अब की फूंक दे ना जरा जाए बताया तू। हाँ, तो का फूंका तू, खाबा? फूंका। का खाबा हो? मार खियाइन देता हूँ तूने। नहीं, हुरत नहीं है बैठे बैठे। देता हूँ लइया के, मांगत तो है कब से। चला, हमसे जात ही। ते हट जे खाना दही जिन अगर पाई सब मारा टकला छेद छेद हो जाए इनकर। चूतिया का नाम। हम जाते सोवे, अगर जगा दिया ना, मार चंडा संडा फाट जाए। देख ला भाई कि है हवई रच्चो मोह माया नाय बन के, उहे बड़का भैया लाइक, उहे बड़का भैया लाइक चाटत रहत ही हैं। ज्यादा बोला जिन, ठीक है, जनतू है ही नहीं तू। आज जहाँ ई सोई, तहाँ एकर ना हम गटई दबाए और दबाए के बाद में एकर बोरा में पैक करब, कौनो कपड़ा में लपेट के, ओकरे बाद एकर सीधे ना। सही में तू पागल है। पागल ना है, दूसरे गाँव, दूसरे देश में छोड़ देब। छोड़ देब। अब भैया भौजी हेरिहीं त? का हमका जानते हैं हम फेंके बा? जानत नाई हन, जान जाहीं पगलेट ह तोहई, तोहरे कौनो कारनामा होए, झगड़ा आज करे रहा। अरे तो एकदम प्लान के साथे सेट करो, नेपाल छोड़ब। आवा, चला, जल्दी आवा। तोहरे चक्कर में ना तू हमहू के जमाना है मारी जाउबे। चलता ही अपन बिछाई सोबे। खाना भंडारी में रखे ही, पर देब ना भगवती लूटू के। ले जाब, दे देब भैंसी के संझा के और खाई ले भैंस। इनका त खाना का कुछ ना देबे। दे देब कुकुरे बिलार के, लेकिन इनका सब देब ना। चलता ही अपन आराम से सोबे, निक निक हवा बहत बा। अब आज ही तनका लागे जौन मालकिन बनी है ना, आज इनका हम सेल कर देब, पार्सल कर देब। यादव करे रहा, अगर भैया के पता चला ना, कुल दंड तोहइन भोगबा। डेरा जिन। हाँ, डेरा जिन। जेल में तू सड़बू। हम लायू न जाबे। पकड़ा जल्दी, जल्दी पकड़ा। जल्दी करा रच के, घंटा लगाए है यार। तो कहीं से सूद यहाँ रही। तू जान तो ही तो, यही तो कहते जल्दी से करा, अब भैया ये देख लेंगे तब। उठा, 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 उठा जल्दी। ले, उठा ले। अरे, पगली कितना खा धरे भैंसी के बाप, पता नहीं, उठा जल्दी। अरे, कुल जौन दबाई, दबाई धरे। चल जल्दी। हैं। अरे, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। हे, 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 रुक, ई का हुआ है? का हुआ है? भैया, आए। कचड़ा हवे, कचड़ा, घर में के कुल साफ करे है। कचड़ा है। कल हम अपना कचड़ा जाए, का हुआ है बताओ? कचड़ा है तो और का हुआ है? पगलेटो तो झूठ बोलता है, हमें ना लगत कचड़ा है ये। ये कुल कचड़ा है। हाँ? सामान कुल ना, पुरनका कपड़ा वपड़ा रहा, उहे कुल ले जाते बहावे। तो ससुर का भाव कुछ कचड़ा छोड़ा बहाया ना, आज कहाँ से कचड़ा बहाव जाता है? कहाँ अपने घर में कचड़ा रहा? हे, हे दीदी, हम कहे है कि ले चला कुल बहा। कहाँ रहा कचड़वा? जवान कुल कहे जाहू, पूरा गजार बनाए जाहू। वहाँ टकला फोड़ देब तोहार। तू ही साफ करता है। हमें शंका लागत नहीं है। राजू, कुछ होए ना। हाँ? कुछ होए ना। अरे, का भागत है? दिखाओ तैने। अरे, गन्हात कचरवा तू का छुबा राजू? दिखाओ पहले। अरे, कुछ ना, कुछ ना होए। अरे, सरवा ही दिखा, ये पगला के देखा। अरे, कहाँ ले जाते भगवती लुटू हमके? कहाँ, कहाँ एका ले जाता है ओढ़ाई क्या? कतौ ना है। ससुर कतौ ना है, कहाँ जाता है लेके, हाँ? बताओ बहू। कतौ ना जाता है, इसे एका ले जाता है खिलावे लेके। ससुर ओढ़ाए खिलाए जाए, पगलू। हैं? ये बीमार होके दवाई के ले जात रहे। ओढ़ाए जाए दवाई के, तबे मारे बिट्टी? नहीं। कहाँ ले जाता है? हैं? ऊ बताई भैया ना, घमवा में सोई रही न, हम कहले चला छाहे घरे। हाँ, छाहे। तो छाहा कहाँ, खेतहरिया में घर बा है? बहाना मारत है ना, हमें लगा तू जौन झगड़ा के है सब वही कारण है। करे रे? खाना नहीं, ना मिले। एका ऐसे लेके जात रहे। ले जाता, भाग जा ससुर, घर छोड़ के भाग जा, तो काट जा तो होका सही, हम जाएंगे इस बार। हट जा, जा। कहाँ जाबा? जा। भाग। हट जा, हट जा, आज के बाद घरे आऊ जी। जा, जा ससुर, भीख मांगे घरे आवत जिन जाया। लागत बस सारी जाना है, एका जाता था छोड़े कहता हूँ। ये तो बेचे उचे जाता था, फेंके जाता था मार के। आज मार झगड़ा फेंकाइन जात रहन। हाँ, झगड़ा भा है ना, झगड़ा बा, खाना ना दे रही। तब ए, देखा, सोवा तही मन कद मारी एक झापड़। पगलो, इसे इतना निठरा सो जात है रे। यहाँ रोज दिन बताए देता ही। इतने बकायदे से लेके जात रहा, हमें सब पता नहीं चलत। चल, आजू के बाद अकेल कतहूँ जिन जाओ, उनका से खेत दे बाटी, हमरे साथे रहो। अब इतना निधरक ना सो जात पगलवा। अखियो खोलतो का है? चल। चला, मलकिन होई यहीं।